ठंडा लिया के लेके आए, काली कहाँ चला गए? आहो। ज्यादा तो ना मारे हैं, हाँ? भैया, भैया, गड्डिया उड्डिया ये पिरा दिया। अरे राम। अच्छा, चला घरे। चला, तुका नहवाई धोवाई। उठ जा, साला, नहीं गड्डी। तू हमका ना चाटा, तू कोयर खा, तुमका जानत या ना, तुमका 20,000 रुपये में खरीद के लाए है। अब वो तुमका लावे टाइम हम कर्जा लेहन 20,000, जानू? हाँ, ले, खा ले कोई रही। तू अब हम खरीद के लाए, हमें चटबू, हमार गोड़वा पिराए लागे। मर गई। पहले तो हमार 20,000 रुपये दे। क्यों रे? जौन हमार गैया खरीदे। राजू नहीं के भाई, काल तुमसे 20,000 रुपया लेके आए, तू आज अब आ गया है तगादा करे। हाँ, गैया लेत कित ले लिया है, पैसो हमार दे। अबहीं ना, ना कहाँ से देई? चाहे जहाँ से लाग दे। जब होइ जाए तो लइ लिहा। दइ दिया। पैसा तुमका मिले बाद में। काहे? हइये ना, ना कहाँ से देई? दे ही लगते तू। ये लगते ना, ना। दे दे कहा था। ना देब करबे का? न देबा, ऐसे दबा दे, मर गया। अरे राजू, पैसा ले है, तोहार पैसा तुमका मिले। राजू, अब जानत हा, हमार गइया कोरावत बाटे। जब कोरावत बिया गइया, गइया बियाए, ओकरे बाद दूधवा दे, दूधवा बेच के तबे देब तोहार पैसवा। जब दूध दे लागे, पैसा गाय हमार रहे। नाही, दूध बेच के तुमका हम पैसा देब। जाना भइया। अब की आइब ना, चार जन के लिए ना, 4 दिन के बाद ना, तार हथो गोड़ो तोड़ दे। जाने रहे, जात हो। ससुर हथवा गोड़ा तोड़े आए हैं, जैसे इनके हम कर्जा लेहे ही देबे न करबे। इतनी सुंदर गाय हम खरीदे हई। चला देखी तू हथवा गोड़वा कैसे तोड़त है हमार। हमहू तुमको मार ग्यारह अगर मिल जावे कहूँ मौके से। मीजे रहा, मीजे रहा। बढ़िया मीजे नाथ कह दे नाथ, हमार नेताजी तुका बहु मारिए डंडा लाए। तू हमार चेला आटा है और तू हमार ऊ चौकीदार। चलो कह दे मीजे गोड़वा। चेलावा हमारे मूड़े के लगे बैठा रहा है। कैसे चल्या? का करी राजू, नहीं मिर्चा लाल से 20,000 रुपया ले रहेन हैं। तब का भाई? राजू नहीं पैसवा मांगत है, कहे यहाँ कि पैसवा न देवे, चार जने आए, तीन जने आए, मार तोहर गोड़ा हाथ टूट जाए। ऐसे कहे हैं? हाँ, ऐसे कहे हैं, हम तोहरे लगाए, हम कहे कुछ मदद हो जाए। मदद एकदम अवश्य होई तोहार मदद। तो ठीक बा। अच्छा, तू एक किनारे बैठा। चलो, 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 एक किनारे बैठा। अब बाद में 10 रुपया लिया, हमरे 20 रुपया ले। 10 ठी, 10 ठी। अब भाई, एक गोड़वा मीजे है यार। हाँ, तो का कहत रहे, कहा? कहे इनका मारा हथवा गोड़ा टूट जाए। एकर उतनी बड़ी औकात। चला, हाँ। देखी तो मिर्चा ललवा का। चला। चला, ओका छौंकर के भूत दी जाए। चला, इनका मार के अब्बे हाथ गोड़ तोड़ दी। तोड़, तोड़, तोड़ दे, उनका टंगियो तोड़ दी। तुमका मारे कहे है ना उनने? हाँ, कहे थे, हाँ भैया, मारे हमका। उनने देखा, ऐसे छुई ना सकते तुमका। उनने कितनी बड़ी औकात जौन हुआ, सबका मार दी है। ये तो सही कहे, यही हमारा सबसे बड़ा डान लिया के लेके आए है, जहिया हमें क्यों टच न कर पावे। हाँ, जान ही ले अगर कितना बड़ा हुआ, जान ले। हाँ, तब एकदम न डरा, जान ही ले। जान ले। ले भैया, जानी ले भाई। का भैया? अरे भैया बचाओ, बचाओ भैया, बचाओ, बचाओ, बचाओ भैया, बचाओ। 20,000 रुपया लेके? 20,000 तो दे दिया भैया। अरे, अरे बचाओ भैया, बचाओ, कहाँ गए बलवा? बचाओ, बचाओ भैया, बचाओ, बचाओ। अरे बचाओ भैया, हमारे बलवा कहाँ गए? बचाओ भैया, बचाओ, बचाओ भैया, बचाओ, बचाओ, बचाओ भैया, बचाओ, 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 बचाओ भैया, बचाओ भैया, ए भैया, बचाओ, ए भैया, बचाओ, ए भैया, बचाओ, ए भैया, बचाओ। 20,000 रुपया ना दिए हमारे। No, no, no. अरे, बहुत मजबूत। एक ससुर गोंडा लिया के लेके आए, खाली कहाँ चला गए? का हो? ज्यादा तो ना मारे हैं? भैया, मारे आ गड्डिया उड्डिया, ये पिरा दिया। अरे राजू। अच्छा, चला घरे। चला, तुका नहवाई धोवाई। उठ जा बाबा, नहीं गड्डिया पिरा दिया। चला राजू, यही ममाऊ गिरा दिया था। अरे राजू, चलते हैं यार। मार गड्डिया उड्डिया तोड़ डारे यार।